कि ना हो? तू तो झाड़ू वाड़ू लइके खड़ी अहा कैसे? अरे जीजी, कहेन झाड़ू वाड़ू लगाइ लेई, जवन बा, आ दुआरो बहार देई, तब बनई बनई। अरे बहिनी, तू अबहीं बनाए ना अहा खनवा? आय, झाड़ू वाड़ू लइके कैसे निकरत अहा घरा मा से तू अब? हमरे सबके एतना जूनी खाना बन जात है, और तू अब झाड़ू लइके निकरत अहा। अरे काव करी जीजी, जवन बाटे, बहुत थक गई रहन है। कलिहाँ हमरे खिया गन्ना बोवा जात रहा है जीजी, जवन है बहुत थक गई रहन है, एक मारा वल्ली गए है। अरे तो बहिनी, कहत रहो चैत राम नवमी नहाए चले का, और काव होइगा तोहै? आय, बतावा ले, अब कौनी जून चलबू तू चैत राम नवमी नहाए? सबका टाली पहुँच गए हुए और अपने सबका वहाँ पैदल चले के बाटे। सवारी वारी अब एतनी टेम ना मिले। रहे दिया बहिनी, तू आयु तो खाना वाना बनायु। चला चली नहाए आई, तीन चार जने के साथ मिला बाय जवन बाय, नाहीं तो फिर अकेले कहिया देखा जाब हुअत कि नाहीं, के मरे, के जिए, के रहे, के नाहीं। बहिनी जवन बाय, चला निकरा तैयार हुआ, धरा कुचरी उचरी उधर। अरे हाँ जीजी, चलबे तो होइए, मुला जवन हमरे एक जने है, वहू मार मारिहैं बहिनी, हमें काव बताई, बिना पूछे अगर हम चली जाब तो। अरे कुछु ना होए हो बहिनी दखिनहा, हम छोटकनू का संभाल लेबे, तू चलो, निकरा पहिले हमरे साथे चलो, कैसे उनके हिम्मत होए मारे का है जौन बाय, अपना ना कहूँ जाते घूमे केहू साथे। हाँ जीजी, जात ही तो हइये, दिन भर घूमत रहिहैं वही चौरहवा पे जौन बाय। अब अगर कह दिया वक्कौ दाए कि दिन भर घूमत रहत है, ई काम करे के बाय, ऊ काम करे के बाय, भवा नाय, तो बस गरियावे लगिहैं, तुरंत गारिन देइहैं खड़िन गारी। यही के मारा जीजी, कहूँ हमार जाए वाए के नाय मन कहत है जौन बाय। ई घरे के रमझल्ला जौन बाटे ना, लागत है जब हम मर जाबे तब है खतम हुए। और अगर हम कहूँ चली जाए जीजी जौन बाय, सबका नखुना फूल आवत, मुँह फूल आवत, करे के परत तो। अपुआ सब चाहे दिन भर घूमे, लेहे साइकिल, लेहे हाथी। और बूढ़ा जौन एक जनी है ना, उनका तो दिन भर नाई पता रहा जीजी, दिन भर। अरे काव करबू बहिनी, बुढ़िया जैसा बुढ़ात हिन ना, वैसा छठियात हिन जवन बाटे। अरे हमरे एक ठी भतार काटी वैसे बाटे, वही बैठी रहे हरदम मुहारे पर कुचुर कुचुर बोला करे, कुचुर कुचुर बोला करे। अक्कल दाई अकई मुँह बंदन आई रहत बहिनी जवन बा। खात पियत कुल बियरी गत किहे रहत है उ। मुला काव करी, एक काने सुनित है, एक काने निकार दीत है। हरदम वही बात हम गठियाए रही, रोज हमरे झगड़ा हुए लाठी के लठ। मुला बहिनी थोड़ी संतोष करे के परत है, बोला थिन सुन ली थी, यही काने एक काने निकार दी थी बस। अरे हाँ जीजी, वही के मारा तो हमहू जौन बाय सुनित है, बर्दाश्त करित है। अब दुई ठो गेद गधारा होई गए, कहाँ लइके जाबे करब जौन बाय। अपुआ अकेल रहत रहा, भाग भाग नैहरे रहत रहे, कहूँ मौसियाने रहत रहे, कहूँ रहत रहे। मुला अब हमार दुई ठी गेद गदहरा होई गए, जहाँ जइहे मम्मी एका खाब, मम्मी वका खाब, कहाँ से केकरे घर से हम बनाई दी? अपने घरे बा चाही जौन बनाई खवाई बहिनी, जीजी। ए हाँ बहिनी, दखिनहा जौन बा, यही बतिलावे जावा जाए। चलो अबहीं चलई का है जान दिया, बड़ी दूर चलई के बाय, यही नाई ना सरजू किनारे। चलो निकरो अब बहिनी, धयाओ झाड़ू वाड़ू, लियो कपड़ा लत्ता, चली पहिनो कपड़ा लत्ता, दूसर पहिन दियो, पहिने कोई ना है, जैसे चलो। ए नाही जीजी, तू चलो पहिनो, तब तक हमहू पहिर ओहिर के आवत है, मिला बहिन दुआरे। अरे अरे तो हाँ बहिनी, हम चलत हई जौन बा, तनी जल्दी आयु, नहीं तो कहो लाओ झाड़ू वाड़ू लगाए ले तब आई। नहीं तो हमहू देर होई, फिर तुहू देर होई, सब चली जइहे तो अकेले चले के पड़ी हमें तुहे। ए नहीं जीजी, बस की गयन की तैयार भयन, फट से आवत है, चट गयन पट्टायन। तो हाँ हम चलत हई बहिनी, अब आओ तू। देखत अहा बहिनी दखिनहा, केतनी भीड़ लागी बा, चैत राम नवमी का। हाँ, मुला तोहरे सबके घर ही मा से कहूँ निकरहिन का नाई मन कहत कि जाई घूम टहर आई, बहिरे थोड़ी एंजॉय ली। बस वही चूल्ही में घुसरी रहबू, वही घर मा मजना सैतना। अरे हाँ जीजी, तो बड़ी भीड़ है, अम्मा कैसे नहाए पावा जाए अपने सब? अरे बहिनी ललका, यही में इतना आसानी से ना नहाए के मिले। अब्बा देखियो, यही में धक्की मुक्का करत सब हली है, वैसे अपने समन हला जाए, टेला टाला धक्की मुक्का करत। जीजी, तो हमरे बड़ा डर लागता, कैसे हमें नहाए मिली? अगर कहूँ टेल देंगे ई लोग ना, तो अपने सब नियम दबाए जावा जाए। अरे दखिनैया, ते काहे हरदम इतना इमोशनल होई जात हिस? तनिका जिंदगी से भाई लड़े के ना आवत है कि जिंदगी से कैसे लड़ के जिया जात है? आय? जहाँ रहत तहीं वहीं ते इमोशनल भई रहत ही हरदम। तोर जियरा जौन बाय ना धुपुर धुपुर करा करे, कहीं हम मरी ना जाई। हरदम तहिका टेंशन दाबे रहत है, पता नहीं केतना तहिके डर लागत है। इतना तो हमरे सब ही ना डराई, जौन की नाती पोता वाली होई गए है कि हमार बेटवा काव करिहैं, पतोहिया काव करिहैं, घर कैसे बनी, हमार बिटिया काव करी, तुका ज्यादा ई सब आवत है। बस तुमका सिर्फ मरव ना तू। अरे तू जल्दिए मरबू, देखियो चाही, जे जतने डरात है, उतने जल्दी मरत है। अरे जीजी, इतना डरात है, कहूँ एमे हले बूड़ी ना जाए। आय, हमें तो ये लागत भाई, इतना डरात है, हली अगर ना इनका गंगा मैया चट्टे हली पट्टे लई है। हम पहले बताए बोलिस रे ललकी, का बोलिस? हाँ, फिर से बोल तो। अगर उ हाली ओका गंगा मैया लइ लेइहैं ना, उ मरि जाई, डूबि जाई, त तू ओकर पार लगावे ना जाबू, ठीक है भतार काटो, समझ्यो कि नाहीं समझ्यो? हाँ, ओकरे दुइ ठी गेद गेदहरा है, ठीक बा, ओकर एक ठी मनसेधू बाटे, बिना पूछे लइके आए है। अगर हमरे ऊपर अब जस लाग ना तो ठीक ना परे भतार काटो। हाँ, जौन सूंघत सूंघत पहुंची रहत हो तू। हमरे सोन आयन जौन बाटे कि नहाए चली और पिछवाए पिछवाए पिछुआए लहू तू। कहूँ जावा जात ऐसे बोला जात है? नदी में हली नाई बेचारी कि तू जवन है वो करे लागियो या का बोले लागियो, ऐसे बोला जात है? बोले तमीज नाई ना तोहरे, भतार काटो नहीं के। आई है दर्शन करे नहाए भगवान के नाव से। और बकतही इनके कैसे निकरत बिया, देखा कैसे बकतही छाटत यहाँ है। अरे बापी, तो तोरे बोले के सहूर हइये नाई ना, तो तै और का बोलबी? उखड़े बाखड़ तो निकरी तोहरे मुंह से, एकदम गंवारी है तै, एकदम हमरे सबसे ज्यादा। हमरे सन तो करिया अच्छर भैंस बराबर रहन, सोचत रहन नाई पढ़े है, मुला तै पचई पढ़े है और तै एकदम गंवार है गंवार, जेका अनपढ़ कहाथिन ना, वह है तै। अरे जीजी छोड़ो, हटाओ, जाए दियो, चलो चली नहाई अपने सान। तू जहाँ रहा तो ही रमझल्ला मचावत हूँ, छोड़ा, जाए दिया। कहीं तो कहीं, और लिए खोए गंगा मैया तो लइ लेइहैं हम्मे, छोड़े खोए छोड़ देइहैं, और का, ये तो नहीं तो हुए। अरे उ तो हइये बा बहिनी, मुला का कहाथिन के, बहुत मनई कहाथे, अरे जौन बासी मुहे मुहा से निकल जात है, उ होई के रहत है। तो बहिनी अपने सोन सबेरे सबेरे पहर आए है, यही से इनका बोले के रहा है जौन बाटे, आए बासी ते बासी मुहे। अरे मोर जिज्जी, गलती होइ गई हमसे, अब ऐसे ना बोलब कबो। चलो जिज्जी, मोर जिज्जी, चलो नहाई, नाहीं तो औरै भीड़ होइ जाई। अरे हाँ, चलो जिज्जी, चलो, रहे दियो, जाए दियो। जब ललका जिज्जी गलती माफी मांगत हैं तो चलो अब। इन्हें देखो, ये कहूँ बैगिया धई दिया गली में ना, तो चलो नहाए खाई तो कपड़ा लत्ता बदली जवाना है। आई, आई जिज्जी, धई दियो बगलिया के लइके जाई हियाँ से। ए बहिनी, ललका ना आवत है का? देखा दखिना हो तो देख बहिनी। अरे नाही जिज्जी, लागत अब बोल दिहू, गुस्सा आई गई जिज्जी, आवत नाही है, वो वहीं खड़ी है। बलाओ बहिनी, बलाओ, बलाओ दखिनैया, चलै नहाई जल्दी, नहीं तो अब देरी होइ जाई, का बताई, अबहीं पूजो पाठ करे चलै का है। अरे चल बो ललका जिज्जी, बलावत यहाँ जिज्जी। अरे उतना हुआ जावा करत है अपने सब में, चलो नहावा जाए, तू गुस्सा आई जात हू थोरी थोरी बात में। अरे बहिनी, मैं थोर बात बोली, इतना बोल दी हमें जवन बात है, का हम और केहू साथे ना आ पाई थी, ऐसे बोले के रहा है जिज्जी का है, हाँ? बतावा, इतना ये हरदम बोला थी जवन भाई, मुला हम कुछ बोली तो नहीं अक्कल दाई कि हमसे बड़ी हुई जवन भाई, आगे आगे जहाँ जाती ले जाती टहरावे, मुला ऐसे कहे के रहा इनका, हाँ? मान लियो मेरे मुंह से निकल गवा है। अरे जिज्जी, चलबू तुहू गजब, यहाँ ना रोतू धोतू, पहुँची यहाँ मेला दर्शन करे तो अब तुहू रोवत यहाँ। चलो। हाँ बहिनी, चलो। अब आए हैं इतना दूर मेला दर्शन, नहाए तो लिए माता जी के नाम से, चैत रामनवमी जवन है। इतनी जवन बाई धरियन बड़ी भीड़ लागत यहाँ है। और देखत यहाँ बहुत भीड़ देखाती जाए। चलो चली उधरिया नहाए आई तो अकय घटवा पे चलो। ये हाँ जीजी, वह तो हमहू देखत है, इतनी भीड़ में कैसे नहाए मिले अम्मन। चलो अकय घाटे पे चली। जीजी, ये तो पनिया गजब नियर बहत बाय, बहुत ठंडा ठंडा पानी बाय जीजी, नहाए मजा आई गया जान लिया। वही घटवा बड़ी भीड़ रही, हियाँ तो बहुत शांति बाय, चाहे जैसे नहाओ। हाँ बहिनी, मारो पाँच डुब्बी, चला चली, जवाना है, जल्दी से नहाए के, पहिने कपड़ा लत्ता, चली राम जी के मंदिर दर्शन करी, तब चली घरे मेला वेला देख के। तब पनिया बड़ा ठंडा बाय बहिनी। यहाँ जिज्जी मजा आई गई है नहाए, पाँच बुड्डी चलत है मारब, तब ओकरे बाद जवन है हमें संतुष्टि होई यही पानी में है। जिज्जी पहले तू डुब्बी मारो, हम गिनत हई, तब हम डुब्बी मारब, तोरे सब नहाए लेबू तब। हाँ, ठीक बा बहिनी, ठीक बा, दखिनैया, गिने हम बुड्ड बुड्ड मारत हई डुब्बी, हाँ, तै गिने रहो। डुब्बी होई गई दीदी, एक डुब्बी, ऊपर आओ। अब बहिनी नीचे गए, बड़ा सुंदर लागत बाटे, जैसे लागत है नीचे कौनो चीज हुए गुलुल गुलुल लागत बा, बहु गजब नहाए बा। जीजी नहाओ जल्दी जल्दी, पोर करो पाँच डुब्बी। बुड्डी होई गई जीजी, निकरो फिर ऊपर आओ। जाओ जीजी फिर। आओ, आओ जीजी। अरे ललका जीजी, तू जाबू डुब्बी मारबू कि यहीं ऊपर है नहाबू बस? इन्हीं साथ पकड़ो, चलो तीनों जनी एक साथे चली जवाना है। मारी एक डुब्बी और। देखियो बहिनी, दखिना है केतना नीक नहाए में लागत बा नीचवा, बहु गजब लागत बा। अरे हाँ जीजी, बड़ा ठंडा पाए बनिया, जैसे बर्फ। गर्मी मन का यही में हरदम बूड़ी रहे। जीजी, गर्मी में ऐसे पानी मिले नहाए का, का बात रहे ठंडा ठंडा। ओ बहिनी ललका, तुहे एक चीज ना जान परत बा? का जीजी, हमें कुछ नहीं जान परा, बताबू तब है तो जानब हम। अरे बहिनी ललका, तू जैसन कहत रहू, हमें लागत फुराई वैसे होइगा। देखत यहाँ दखिनैया कहूँ पता ही नाहीं ना। अपने सोन जैसे हले न अंदरवा बुड्ढिया मारे न, तैसे ओके हथवा मारे, हथवा छूट गा बहिनी। अब का होई तो बड़ी जहमत भई। तो हमहिन काब्जे से लागे बहिनी, अब हम काव करी? अरे मोर भगवान, अब हमार दिमाग नाई काम करत बाटे बहिनी, ललका जवन है। यही के मारा तुमका हम मिनाह करत रहेन, ऐसा नाई बोले के चाही। अरे मोर जीजी, अब का होई, अब कैसे घरे अपने सोन चला जाई, कवन मुँह लइके? बस अब पूछिए कहाँ है दखिनहा, कवन जवाब दिया जाए अपने सब? कुछ नाई बहिनी, कुछ नाई। चलो, ई मेहरी अबे तो मिलबे करिहै। देखियो, अगर गंगा मैया इतना उहई है ना, अबे कहूँ नाई कहूँ तो मिलबे करिहै। हाँ, हेरो जीजी, हम यहाँ हेरत है, तू हेरा वहाँ, हम हेर लिया इधर। ए बहिनी, देखा नहीं कहूँ दखिनहा मिली तो है? ए नाई जीजी, अबहीं तो हमें नाई मिली। देखो, उन तारे चली, उन तारे, अब कहूँ नाई कहूँ तो मिलबे करिहै। ए बहिनी, ललका इधर आवा, इधर तो हमरे हाथ में कुछ बाझत बा। लागत मिल गई दखिनहा बहिनी, लागत मिल गई। हे गंगा माई, मिलवाए दिया तू तब हो। हाँ जीजी, लागत तो बा दखिनहा बहिनी हुए, पकड़ा, पकड़ा तो। अरे बहिनी, ललका और इधर या नावा तो मिल गई दखिनहा बहिनी, पकड़े है हम। बस जीजी, बस तू छोड़ी ना, हम आई थे। अरे भला कहा जीजी, मिल गई दखिनहा बहिनी, मरई से बची। हाँ बहिनी, दखिनहा जान लिया मर के जी है दोबारा। इतने बड़ी नदी में है, जे हेराय जाए, उ मिले, बूड़ी जाए, ओका केहू हेरे पाए? उ सब गंगा मैया कृपा आए बहिनी, और दुर्गा मैया का जवन आज चैत रामनवमी के दिन अपने सोन नहाए आई, अपने सबका रक्षा की माता जी।